ए भैया, चड्डी ले लो, नीली चड्डी, पीली चड्डी, मोटी चड्डी, पतली चड्डी। माना मालदहिवा में से 10 किलो आम बेचे, लिलकउआ में से 10 किलो आम बेचे, पन्ने वाले बड़के में से 20 किलो बेचे, रामलाल बागे में से झिलियाहवा में से 15 किलो बेचे, कुल मिलाए के होइ गया 1.5 कुंटल। चड्डी ले लो भाई, चड्डी, नीली चड्डी, पीली चड्डी, काली चड्डी। का भाई, चड्डी लेबा? कैसे तोहार चड्डी लेब? पिछली साल चड्डी ले रहे, आमे पेड़ चढ़ा रहे, आम चुरावे, आमे खोंच लग गई, चड्डी फाट गई। देखत हा, अब की दाई एक एक ब्रांड ब्रांड चड्डी लियाई है, 51,000 के, 81,000 के, 1,03,000 के, बड़े बड़े अंबानी अंबानी के नाई पहिरे थे का, समझा? बतावा, देखो, दे न जाई। कैसे मान ले तोहार चड्डी ब्रांड आए? खाली बखान भाई करत है। सही बात, तीन चड्डी लेके आ रहा है, एको चला? एको महीना ना चला, का फायदा इतना पैसा लगाए? की दाई ऐसन चड्डी देता है ना, पेड़े पर गिरबा, गांड फाट जाए, पर चड्डी ना फाटे। कहा तोहे डेमो दिखाई। ए, देखा, देखत हा, ई लड़किया के मार उभा रहा, गांड फाट पर चड्डी ना फाट। चड्डी देखत हा, कतस फाट बा, कतस ना फाट, गांड एकदम फाट के अब। तब भैया, हमें 1,03,000 वाली। भैया ला। अंबानी वाला तो भैया, अंबानी वाला। हाँ भैया ला, इमे को पहिरत। और का भैया? नहीं भैया, बस एक पीस रहा भाई की है। पकड़ा। धन्यवाद। 1,10,000। ठीक भैया।